कल पत्नी सजत संवरत रही, पतिदेव ऑफिस से आए, बम की तरह ब्लास्ट भए। एक बात बतावा, तू पूरा दिन सजत हू, संवरत हू, ई घर के का हाल बना है? सुबह के चाय के बर्तन तक वहीं धरा है, पूरा घर बिखरा पड़ा है, ना झाड़ू, ना पोछा, ना कपड़ा, ना लत्ता। का करत हू तू पूरा दिन? हमरे समझ में ई ना आवत, तू करत हू का? ई घर के का हाल कि हम ऑफिस से आई, जरी मरी देख के का? कहीं तुहिन तो कहि के गा रहा कि तू करत हू का दिन भर? दिन भर आरामे तो करत हू, घरे में तो रहत हू। तो हम घर में रहेन, सोचेन आज हमरे पतिदेव कहे यहाँ कि हम आरामे करी थी, तो आराम ना कइके थोड़ा अपने आप का चमकाए ली। यह तोहरे आराम के चक्कर में ना हम खुद का चमकावे का भूल जाई थी, और ओकरे परिणाम स्वरूप तू दूसरे का निहारत है। ये लिए आज से हम सिर्फ अपना का देखब, और जब हम कुछ ना करी तो अब ना करब।